काटती हूँ मटका, यही 12 रोज लगाए है। अब तो गर्मी के मारे जीव निकला जात बाय। अरे अम्मा, काटत तो हई, का गेलसवा अपने हाथ में मारी ली का, हैं? देखत यहाँ बहिनी, एतना ढेर के आम बाटा, एक तसला भर के काटेम, अबहीं काटतिन हई, हैं? अबहीं जलियाई गवा बाय अमवा, जानी हाली से काटत नाई ना, काटत काटत ये जान ली हमार हाथ पिराई लाग। अब बूढ़ा जौन मेर कहती हैं। हाँ मोटका, हाँ, खात के नाई तहार मुँहा पिरात है, हाँ? खाए गबर गबर खात चली जाबू, जौने दे दिया उहै। हाँ? अब टहलिया की तही तोहार हथवा पिराई लागत है, मटका नहीं के। मने कुल गलतिया हमरा बाय अम्मा आय। टहलिया करी तब हमहिन खराबी है, टहलिया ना करी तब। बकतही ना छाटा, हाली हाला काटा मटका नहीं के, हमका जाए के बा बजारी अबहीं। हो सास देली गारी, सासुर से मिले प्यार, सास देली गारी, सासुर से मिले प्यार, ससुरार के दुलार, जैसे आम के अचार, ससुरार के दुलार, जैसे आम के अचार, ससुरार के दुलार, जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। हाँ? अरे वाह बड़की जीजी, मने सास पतोह दोनों जनी जुटी है आमे का अचार बनावे। अरे हाँ दखिनहा बहिनी, हमरे अचारवा नाय बना रहा हो, तो उहे कहना मजा मा तुरिवाई लावा, जौन बाटे लावा, बने डलावा जाए 2-4 किलो। तो उहे हम लइके आई तुरवाई के आज बगियावा मा से, उहे आए बनावे चलती है। अरे बढ़िया बा बड़की जीजी, बनाई लिया, बनाई लिया, अचार बनाई लिया जीजी, खटाई बनाई लिया, गलका बनाई लिया। अब तो कच्चा आम के सीजन जाए वाली बा जीजी, अब तो आम पाके ही लाग। जौन अचार खटाई बनाए के तौन बनाई लिया, और नहीं तो जीजी पक्का चूसा पक्का। अरे पक्का तो खाइन जाए, अबकी बढ़िया फरक बा अमवा, और बगिया में गिरे लाग पक्का। हाँ जीजी हाँ, हम तो 4 बजे जीजी जाई थी बीने जानी, और दुई झोरा आम बीनी लाई थी भिनौखा भिनौखा। अरे तोहरे भले बा हो दखिनहा, बढ़िया जौन बाटे अचार खटाई बनाई के धई लियो, डिब्बे के डिब्बा, आ बढ़िया पक्का बीनी बीनी खा। अरे नाही अम्मा, कहाँ हम ढेर नाय बनाए है, दुई डिब्बा बनाए है बस। हमरे अचार खटाई केहू खाबे नाय करत है, का बनाओ ढेर के। अरे दखिनहा, तोहरे केहू नाय खात है, अपन बनाई के अपने नैहरे भेजवाई दिया, अपने भैया भौजी की ताई, अपने भतीजवन की ताई। अरे बड़की जीजी, तू जवन बात करती है, अपने नैहरे भेजाई दिया जीजी, तब तो बूढ़ा मरिया हमार जीव खाई लेइहैं। अपने बिटियन का भरी भरी डिब्बा देइहैं, तब कुछ नाय जानी जीजी। अरे जब अपने बिटियन का दिया थी भरी भरी, तब का करे तुमका बोला थी? अरे जीजी, जनतू नाय, वह जौन बाटे हमरे भौजी मांगे रही उड़द एक पउआ, बिया बैठावे की ताई जानियो, वह बिया की ताई दे दे रहा एक पाव उड़द, वही के ताई बुढ़िया हमका जवन ताना मारे, जवन ताना मारे, का बताई जीजी, बिना पूछे जवन दे दे रहा। अरे तो जब बुढ़िया से बिना पूछे दे दिया बू, तो फिर बुढ़िया बोले है ये। चला छोड़ा उ सब बात, जाए दिया। बूढ़ा हुए बोले दिही तो बोले दिही यार, बूढ़ा बोला थी बाहर हम निकाल दी थी एक काने से। हाँ, बूढ़ा के बात के हम बुरा नाहीं मानी थी जानी अम्मा। बूढ़ा है तो बोलती है, जौन बोलती तवन नीके की ताई बोला थी। हाँ और का। अच्छा है बड़की जीजी, सुनत है छोटे जने के नौकरिया पक्की होइ गई। हाँ, नौकरिया तो पक्की होइ गई हो दखिनहा, हमरे देवर जी के सरकारी नौकरी पक्की होइ गई, गवा है ट्रेनिंग पाई। 2 महीना का ट्रेनिंग बा, ओकरे बाद जौन बाटे जइहे, ड्यूटी लाग जाए तुरंत 2 महीना बाद। अरे वाह बड़की दीदी, तो बड़ी खुशियारी के बात है दीदी। जान ले अपने गाँव भरे में नहीं, एक जने के जौन बाटे सरकारी नौकरी लागी। जान ले दीदी, बड़ी खुशी के बात ही बाटे। अरे खुशी के बात है ये बाय, बेटा हमार बढ़िया पढ़िस लिखिस, इतना मेहनत कई के नौकरी पाई गवा, खुशी के बात है ये बाटे। हाँ अम्मा, और का, हम तो कहत रहे अब जौन बाटे देवर बाबू के बियाह हुआ है कई दिया अम्मा, जानी कौनो बढ़िया लड़की दिया के। हाँ। हाँ और का बूढ़ा, बड़की दीदी सही कहती है। अब जौन बा छोटे जने के शादी बियाह कई दिया, जौन बा छोटके पतोहिया आवे लागे, तो वही लागे जौन बाटे बड़की दीदी कुछ आराम मिले। हाँ, हाँ बोले तो दीदी कुल अकेले टहलिया करा थी, अब छोटकी देवरनिया आवे लागे तो कुछ तो आराम पउबे करी है, चूल्हा चौका बर्तन से तो छुट्टी पाई नहीं है दीदी। तो हाँ दीदी। अरे काहे ना छुट्टी पाई जाई है? हमारा बड़की पतोह जब से बियाह भवा, जब से आवे जाए लागे, घर द्वार कुल संभारे बाटे हैं। सेवा पानी हमरे सब के गोरन बछरुन के कुली तो देखत है। अब जौन बाटे उहे हमहू सोचत रहे हम। अब छोटके जने के बियाह कई दी, अब तो नौकरी वोकरी पाइन गए, अब कवन दिक्कत बाटे, वनहु बियाह कई दी, अपन एक जनी और आवे लागे, एनहु तिनची आराम मिले। हाँ अम्मा फुराई, देवरानी जी आवे लगी है तो हमहू जौन बाटे घर टहलिया से तो छुट्टी न पाई जाबे, अपन बहरे बहरे का हम करबे, अब घरे का टहल वहीं करी है। अच्छा तो बूढ़ा, बियाह करे के तो बतावा। अरे दखिनहा तो रिश्ता उश्ता लेके आए हैं का? मारी एकदम उतैली आनी है। हमरे सबसे ज्यादा तो तही परी परी बाय। हाँ बड़की जिज्जी, जौन बाटे हमरे मौसी का बिटिया हुए, बियाह करे के बा वहू के, तो जौन बा हमरे मौसी कहीं आपन जौन बाटे कौनो बढ़िया लड़का उड़का हुए, तो बातचीत चलायो अपने गाँव में। तो हम कहे वो जौन बाटे रुके, एक जने नौकरी पाए हैं सरकारी, जौन बाटे जाई देखी उनके अम्मा उम्मा से बातचीत करी, बियाह करे के होता आपन जौन बाटे देखी सुनाई कइ लिए, बातचीत होइ जाए, जब पटरिया है तो वही लागे जौन बा तय कइ दिए। अरे मोरी बहिनी, ये कइ दिया खा। अच्छा, मने तोहार सगे मौसी हुए, तोरे सगे मौसी के बिटिया हुए? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हाँ, हमरे सगे मौसी के बिटिया हुए। अच्छा, तो केतना पढ़े लिखे हैं? अरे बड़की जिज्जी, पढ़े लिखे ढेरी नाहीं हैं, 12वाँ पास ही हैं बस। 12वाँ पास कइ लिही जिज्जी, ओकरे बाद जौन बाटे हमरे मौसी के गाँव से जौन बा स्कूल बहुत दूर रहा, यही मारे हमरे मौसिया पढ़ाई ना आगे हैं। कहीं अकेले जौन बाटे इनका कहाँ पठाऊ पढ़े लिखे की ताई। तो जौन बाटे 12वाँ पास ही हैं बस। और मुला जिज्जी, घरे का टहली और बहिरे का टहली, खेते बारी के, घरहू के कुल टहली कराई जानत है बाड़ी हैं। जिज्जी कहत है, जो तोहरे घरे आई जाए जिज्जी ना, तो एक्को टहली तुहै कराई ना दे हैं। और घर दुआर, गोरू बछरू कुल संभारी ले अकेले। घास भूसा, कोयर पानी, जौन बाटे कुल करत है। हमरे मौसिन के चर चर भैंसी हैं, कुल उहै संभारत है जानियो। हाँ? हाय, हाय, मारी रिश्ता लइके। कुछ दिया करिहैं इनके मौसी मौसिया, हैं? कि बियाह में कइ दई हैं। हाँ, हमारा बेटवा जौन बा सरकारी नौकरी, बिना दान दहेज के थोड़ा हम बियाह कइ लिया भाई। अच्छा, ये बतावा दखिना, हाँ? का करत है तोहार मौसिया? अरे बड़की जिज्जी, तुहै हमरे मौसिया से बियाह करे के बा कि हमरे मौसी के बिटिया से? अरे मने दखिना, हाँ, कहती है तोहार मौसिया का करत है, तोहार मौसिया कौनो सरकारी नौकरी करत है कि बिजनेस धंधा का करत है? अरे भक्ति बड़की जिज्जी, सरकारी नौकरी ना तो कहबू, जौन बाटे 10 बीघा खेत बा हमरे मौसिया के, उहै आपन खेती बारी करत है और का। जिज्जी, कौनो चीज के कमी ना रहत है जानी हमरे घरे में, हाँ। हमरे मौसी हियाँ सब चीज अफराद भवा रहत है। हो देखा, 2 बीघा भुट्टा बोए दे रहे हमरे मौसिया, जौन बाटे गाँव भई खाई, अब पहिले वरान नाई। ये जाने जिज्जी, हमरे मौसिया के कौनो चीज के कमी रहत नाई जानी। अच्छा, ई बतावा, दान दहेज में काव देइहैं? लेन देन आपन केतना करिहैं? अरे अम्मा, दान दहेज में काव? अमने जौन बाटे, जौन सब दियत है, उहे वनहु देइहैं। दो चक्का गाड़ी देइहैं, और जौन बा सिकड़ अंगूठी जौन दिए है, तवन देइहैं। अरे भागा बहरी, एतना तो सबही दियत है हो, चाहे अमीर रहे, चाहे गरीब। अहे देखा, हमार बेटवा सरकारी नौकरी पाए बाटे, तो जौन बाटे ऐसे, उहे जौन बा, दो चक्का गाड़ी और सिकड़ अंगूठी लेके थोड़ा बियाह कर लिया भाई। अरे जाए अम्मा, ई कौन बात कर दिहा? बतावा, तोहरे सरकारी नौकरी पाई गए है छोटे जने, तो जौन बाटे कौनो चीज के कमी बाटे? लड़की बढ़िया मिले के चाही, घर दुआर संभारे वाली। और जौन बाटे, दान दहेज लइके का होता? केहू के दिया से थोड़ा केहू के होई जात है। आपन ठीक से रह जइहैं दूनो परानी, आपन कमइहैं, आपन जवन ना तवन खरीद लइहैं अम्मा। अरे तो मने दखिनहा, तो का कहे चाहत हो? हमार देवर जी इतना मेहनत कइके नौकरी पाए हैं, तो वैसे चलो फ्री फंड में बियाह कइ लिए हैं, बिना दान दहेज के। अरे बड़की जिज्जी, मुला तब। हाँ, और का दखिनहा? जौन बाटे हमारे बेटवन सरकारी नौकरी पाए बाटे, यहाँ बढ़िया दान दहेज मिले तहाँ बियाह करबा कि हुआँ ऐसे ऐरू गैरू नत्थु खैरू बियाह कइ दिया भाई। हाँ, झोरे झार। अरे भागा बूढ़ा, भागा बड़की जिज्जी, ना कहे हम तोहरे सबसे कहीं लागे, हाँ। हम तो कहे हमार बहिनी बढ़िया बा, मौसी के बिटिया बढ़िया, ओकरे साथे पढ़े लिखे हई, ओकरे साथे रही हई, से जौन बा, स्वभाव कुल जानी थी। बढ़िया बा बहिनी, बातचीत कराई मा, टहल बूत कराई मा, सहूरो संस्कार बढ़िया बाटे। हम तो कहे लावा देखी जब पटरिया तो आपन बियाह हुआ करवाई दी। आपन जौन बाटे, मुलहे के खाना के सबके, इनके सबका दान दहेज वाली लड़की चाही। रह दिया अम्मा, जहाँ तोहे सबका पसंद पड़े, आपन तोहे सब करे जाए, हाँ। ना कहे हम बतिये चलावे लागे अपने बहिनी के। हाँ, हाँ, रह दिया, दखिनहा, रह दिया, हाँ। बेटवा हमार सरकारी नौकरी करत है, ऐसे झूठ झाट थोड़ा बियाह कर दिया भाई, हाँ, बिना दान दहेज का। देखती है अम्मा, कैसे अपने सबका सिखावती रही। हाँ, हाँ, रे मटकी देखती है, अपने सबका उल्लू बनावे आए रही हैं। देखती है बहिनी, अब बेटवा का हमारे सरकारी नौकरी लाग गई बा, अब 52 जनी आगे पीछे लाग रहा थी हैं। केहू कहे हमारे मौसी के बिटिया से जौन बाटे बियाहवा कइ लिया, केहू कहे हमारे काकी के बिटिया से बियाहवा कइ लिया, केहू कहे हमारे बुआ के बिटिया से बियाहवा कइ लिया है। मने रिश्ता कमी नाई ना कहो अम्मा देवर बाबू की ताई। हाँ, हाँ, अब 52 जगह ही से रिश्ता आवत है, हाँ, 52 जगह ही से। मुला अपने बेटवा का ऐसे झूर झार बियाह थोड़ा करबा। बढ़िया जौन बाटे, नेक चार जहाँ करियरे मिले, वहीं बियाह तय करबा अपने बेटवा के, हाँ। और का अम्मा, देवर बाबू इतना मेहनत कइके पढ़ाई लिखाई करे हैं, इतना रुपया पैसा तुहू फूके हउ अम्मा पढ़ाई लिखाई में, तब आपन जौन बा बढ़िया, जहाँ करियरे दान दहेज मिले, वहीं बियाह करे हैं, जहाँ 10-12 लाख नगद मिले, चार चक्का गाड़ी मिले, और जौन बाटे, जवन कहे तवन दिए। जितना खर्चा किहे यहाँ पढ़ाई लिखाई में कुल वसूल होइ जाए। और का रे मटकी, बढ़िया बा, तहूँ हमरेन की नाईं एकदम सोचत है। अरे अम्मा, ई कुल हम तुहीं से सीखे हई। कलिहाँ दीदी हमरे फोन किहे रही, जौन बाटे प्रधान हुए गाँव के, वनके बिटिया हुए, वही के जौन बाटे रिश्ता देखे हई, अपन बातचीत करे हई, तो कही बिहान चली आई तुहूँ, और भैया का लइके, और तुहूँ चली, अपन तीनों जने चला जाए, और चला बातचीत कर आवा जाए, अपन देख देखौलिया कर आवा जाए। अरे अम्मा, प्रधान का बिटिया हुए, मने प्रधान हुए, तब तो दान दहेज तो देबे करिहैं। हाँ, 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 यही के मारे तो हाँ करे हई हमहू, नहीं तो हम देखइ ना जाई थी। चला बढ़िया बा अम्मा, ला हाली हाल अमवा काट दी, सौंद के धइ दिया जाए। जाई हमहू अपन चूड़िया उड़िया निकाल ली बक्सा मा से, सड़िया वड़िया निकाल ली कुली, जौन पहिर के चलाई हुए। बिहान कै बजे चले के बा अम्मा? अरे 10 बजे ले निकल लिए के बाटे, हाँ, नहीं तो घाम होइ जात है बहुत। हाँ, हाँ अम्मा, और का। अरे हे देवर बाबू, हे, कहाँ बहरिया ना? अरे भौजी, जात है चौराहा पे, कौनो सामान वामान लावे के तो बताई दिया, ले आउब। तो का करे चौराहा जाता है देवर जी? अरे भौजी, का बताई, जब से नौकरी पाई है हमार दोस्तवा एकदम परेशान किहे हैं। हरदम हरदम कहत है जौन बा नौकरी पाई गया तब खर्चा बर्चा नाहीं करता है, चला कुछ पार्टी वार्टी दिया, कहिए से एकदम मारे यहाँ कर रहे हैं। तो वह भौजी हम कहें जाई, चला जाई कुछ खवाई पियाई दी वन लइका। अरे देवर जी, अपन जाया, पार्टी वार्टी जब करे खोए तब करिया, आज नाहीं जाई बा कहूँ, आज चले के बा लड़की देखे जाने, अम्मा बताई नाहीं तुमसे का? लड़की? कैसी लड़की भौजी? अरे भैया, तोहरे बियाहवा की ताई हो, बियाहवा न करबा का? अब नौकरी वोकरी पाई गया भैया, दुल्हनिया लइके आवा, तिजी हमहू का आराम मिलाई। हैं? यहीं जुटी रही थी, खाना पीना बनाब खवाब, भिरानी रही थी। अरे भौजी। हाँ और का? चला गाड़ी वाड़ी खड़ी करा घरे में, जौन बाटे, चला तैयार होई, जौन नहाई धोई के। आज चले के बाई देखे लड़की, हैं? चला ठीक बा भौजी, तो फिर फोन करके वन्ने कह दिया, अब बिहान चलबे, पार्टी वार्टी करबे। हाँ, हाँ। लड़किया तो सुंदर ही बा, का रे मटकी? हाँ अम्मा, हाँ, कौनो हीरोइन से कम नाहीं है। अरे का खुसुर फुसुर बतलाती है कनवा में? जौन बोले के पता ना, जौन बाटे, पूछ लिया हमरे बिटिया से, हाँ? बिटिया तो हमारे सामने में खड़ी बाटे। अरे कुछ ना समधिन जी, हम तो इहे कहती हैं कि जौन बा लड़की हमका पसंद ही बाटे। अरे ई तो बहुत अच्छी बात बा, लड़की हमार पसंद ही बाटे, लड़की में हमरे कौनो कमी नाहीं ना है। हाँ तो समधिन जी उहे कहत रहे, अपन लेन देन का बात होइ जाए, अपन जौन बाटे, माने हम किच किच नाहीं चाही थी, जौन बात रहे तवन साफ रहे, हाँ। अब हमार बेटवा सरकारी नौकरी करत है तो वही हिसाब से अपन दान दहेज तो मिलहिन का चाही। अरे काहे ना मिले दान दहेज, अपन तो सबका जौन मांग जांच हुए अपन बतावा जा, का हमरे कौनो चीज के कमी बाटे कि हमरे पांच बिटिया हैं, हमरे इहे एक्कै बिटिया बाटे, जवन हुए कुल एनहिन के हुए हैं। न तो हमरे बेटवा यहाँ अपन जौन बा सब एनहिन के बा जानियो। जौन लिए देख हुए अपन जौन मांग जांच हुए तौन बताई दियो। अरे अब का तोसे कही, अब जौन बाटे समधी जी हुए ते तवन से कही ते। हाँ और का, बिना मीरा मालिक के का? अरे बहिनी, वह यहाँ नाहीं तो का से? मलिकैया हमरे चलत है घर में जानियो। जवन हम कही थी तवन वह करत है, हाँ। जवन कहे के तवन खुलिया कहत है रे सब। अरे दादा रे दादा, बड़ी चापलूस लागत बा हमका ई मेहररुआ, हाँ। वैसे एकै बिटियावा हुए तेज तर्रार। अच्छा तो समधिन जी, ता जौन बाटे अब देखबे करत हूँ, दुइ चक्का गाड़ी और 2-4 लाख रुपया जौन बाटे सब ऐसे नॉर्मल मनई दिया थिन सब। अब बेटा हमरे सरकारी नौकरी बा, त वही हिसाब से अपन दान दहेज दे दिया जाए, का मांगी हम, मांगे जा से का करी। चला ठीक बाटे, त फिर एक ठो फॉर्च्यूनर गाड़ी, जौन बाटे 10 लाख रुपया नगद, जौन बा घर का पंखा, कूलर, टीवी, अगड़म बाईस, सोफा बेड, ई सब तो देबे करे मनई। हाँ, हाँ, और का, जवन देबू तवन अपने बिटिया का आरामे की ताई देबू। हाँ, हाँ, और का। त फिर हम कहत रहा समधिन जी, अपन जौन बाटे कुंडली उंडली पंडित जी से बिचरवाई के अपन जौन बा डेट वेट फिक्स करवाई लिया। अरे अम्मा ये, अम्मा ये, काहे इतना पगलाना है यार? हमका तो कुछ गड़बड़ लागत बा जानी। देखत है एक माई कितना टपर टपर बोलत है। ऐसे एक बिटिया हुए तेज तर्रार जानी। हम तो कहत है एकदम सोच विचार लिया बढ़िया से, हाँ। कल हम चुपाई मारे बैठा रहा, जरा बताओ बोला ना बीचे में, हाँ। हाँ यार, काहे अम्मा देखत है, इतना बढ़िया नियर अचार कुल मिलत बा दान दहेज। का जानी कहाँ ये पगलाना है। का भा समधिन जी, कुछ कहत है का? अरे नहीं समधिन जी, ये कहते हमरे बेटवा का लड़की पसंद ही बाटे, और जौन बाटे ठीक बा। जाते ही घरे और जौन बा पंडित से पतरा वतरा बिचरवाई के वही लागे हम फोन करके बताई थी शादी के डेट। ठीक बा समधिन जी। हो धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनिया हो, बाजे ना पायलिया। हो ओ मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गया। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गया। ओ आ गइलू ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। आ गइलू ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव दुल्हनिया हो, बाजे ना पायलिया। अरे परछन गीतिया नाई गावती मोटका रहि के। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे परछन चली है बूढ़ा सुहागिनी, परछन चली है सासू सुहागिन। हिलाई रही हो मुसरा धीरे धीरे, हिलाई रही हो मुसरा धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। अरे देख बड़की भौजी, भौजी कितनी सुंदर बाई ना। हाँ रे फुरे बहिनी, देखत या, देवरनिया हमार एकदम जैसे रानी सरंगा लागत बा। इतनी सुंदर। ए माई, आरती वारती तोर होई गए हुए तो चल अब घर मा, घाम लागत बाटे। हाँ भैया, हाँ, होई गए, होई गए। चल रे, चल मोटकी, दुल्हनिया के लइके चल घरे मा। चला हो दुल्हन, चला अंदर आम, चला। हाँ ना, लिया अम्मा, चहिया पिया। बहिनी, तोहरे चहिया ले आई? अरे नाही भौजी, अब हम बाद में पीबै, तोहरे सब पिया। कहो बड़की दुलहिन, तोहिन चहिया वहिया बनाई के लावती है यो? अब का करत बा छोटकी दुलहिनिया? आज तो ओके चूल्हा छुआई रसम रही ना, वही का आपन कहे होती चाय पानी बनावती। अरे अम्मा, भाई हमारी जान सोइन के नाई उठी है भाई। का कहती है भाई, सोइन के नाई उठी है? अरे अम्मा, भाई नई नई शादी भई बाई, तो ना आदत हुए जल्दी उठे के ना। अबे उठबे करिहे, कोनो बात नहीं, नहीं अम्मा चाय पानी बनाए दे है, चाय नाश्ता कर लिया जा। अबे उठिए नहाए धोए के आपन बनौबे करिहे, जौन बनावे के होए तवन। नाही बड़की दुलहिन, यही लागे जा उनका उठावा और कह दिया उठ के नहाए धोए के फट से खाना पीना बनावे, दाल भात सब्जी पूड़ी पूड़ी पकौड़ी कुली बनाए डरावे। और कह दियो बढ़िया चटकोरे बनइहैं खाना, हाँ बढ़िया बनइहैं, तब बढ़िया करियर निया अचार पइहैं। आज उनका चूल्हा छुआई रसम हुए। ठीक बा अम्मा, ठीक बा, जात हई बताई दिया बा। हाँ जा जा, यही लागे कह दिया उठाई, उठ के नहाए धोए के जौन बा फटाफट तैयारी करे खाना पीना बनावे का। अरे अम्मा, हम कहे अब का जौन बाई, आज पहिले दिन हुए का जाई हुए अडर लगावे। अरे अम्मा, अडर लगावे वाली कौन बात बाटे? आखिर जेठानी हुए, जेठान की नाई रहा है, देवरानी हुए, बोल सका थी जानियो। अब जौन बा तू ही तो बताउबू, अगर का टहलिया तब तो करिहैं। आखिर कबले तू अकेले करबू, हैं? अबले करती रही हूँ, अब आई गई तो अब वो संभारे। खाना पीना चूल्हा चक्की वही देखाई। अच्छा अम्मा, ठीक बा, जात हई कह दिया भाई। ई जूनी होई गए, अब ही लइया खाई घूंट चाह नाई मिली हमका, हाँ। अबले अपने घरे हम तीन चार दाई चाह पी ले होई थी। दुलहिन, अरे या दुलहिन, अबही ले सौतनी है, हाँ? 4 बजे से वेट करत हई चाय का, अबही हमका चाह नाई मिली है। 4 बजे से हमार आदत ही बाई चाय पिए का। अबही के आए हैं, कहती है, अबही ले सौतनी है, हाँ? अरे देवरानी जी, अबही तो उठबे नहीं करी। मंजन दतुन करा, चाहिए तो कब्बे न बनाई दिए हम। मंजन दतुन बाद में करबे, पहले हमका चाह लाई के दिया है। पहले चाय पी थी, ओकरे बाद मंजन करी थी हम। 4 बजे के हमार आदत ही बाय चाय पिए का। सोए के उठते पहले चाय। हाँ? अरे मोरी मैया रे मैया। अरे दुलहिन, बिना मंजनवा के चाय पी लिया थी। हाँ तो वैसे का, हमारे सबके बड़ा मनई ऐसे करा थी ना, बिना मंजन करे चाय पिए थी, सोए के उठते पहले चाय पिए थी, ओकरे बाद मंजन दतुन करा थी। हाँ भक्ति हो बाबूरानी, छी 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 छी, कितना खराब लागत हुई। ए बड़की जीजी, हमार दिमाग ना खराब करेगा, हम बता दिए थे, हाँ। अब तो वैसे हमरे गुस्सा चढ़ी बा आज भी ना कैसे, चाह नाई मिली बा। जा फटाफट चाह लेके आवा हमारी ताई बनाई के बढ़िया पियावरी स्पेशल, हाँ। अब पानी मिलाए ना, नीचे दूधे वाली चाह लेके आयु। अरे देवरानी जी, ई काव कहती है? अरे उठा, चला, चहिया वहिया पिया, आपन नहाए धोए के। आज तहार चूल्हा छुआई रसम हुए। आज तहीं का खाना पीना बनावे के बा, बूढ़ा कहे हैं, कहीं जा बताई दिया। काव कहती है, काव कहती है, खाना बनावे का? हम यहाँ खाना बनावे आए हैं, हैं? हम तुमका नौकरानी दिखाई थी का? अरे नाही बहिनी, का खाना जे बनावे तो नौकरानी रहत है? अब शादी बियाह होई गवा बाटे, अब अपने घरे आए है, अब खाना वाना बनौबू ना, हैं? खाना वाना तो सबका बनावे के पड़त है। हे लखा बड़की दीदी, एक बात तो कान खोल के सुन लिया है, हम हियाँ खाना पीना बनावे ना आए है जानियो। हमार माई बाप इतना दान दहेज देहे हैं, रुपया पैसा देहे हैं, हम कहिए जन बाटे खाना बनावे की ताई। अरे ए छोटकी भौजी, कपड़ा कुल वही चौकिया पर धई के आए है। अरे भौजी, वहाँ कुकुर आवा जात जाने ता जन लोग के सड़िया धई के आया, लहंगा वहंगा कुल उठाए ले गई है, कुकुर नोची जा रही है यहाँ। जाके तब का छाट के आली सब फैलाए दिया, धई के आए है जन हुआ चौकी पर। हाँ, हाँ, वो तो हम तोहरन सब की के आए ही। जाए के ओका कपड़ा हमार छाँट धोए के जौन बा फैलावा, और लाई के हाली से प्रेस कई के दिया हियाँ, लाई के धरी हम अपने पेटी मा। काव कहती है भौजी, काव कहती है? तहा का कपड़वा हम छाँटी? हाँ यार रखा, चाहे तू छाँटे, चाहे तोहर माई छाँटे, चाहे बड़की दीदी छाँटे, हैं? इतना दान दहेज लइके आए हैं तो हम चलब आपन कपड़ा छाँटब, हैं? कपड़ा लत्ता हम नाई छाँटी थी, जाने? जाई के छाँटा। अरे मोरी मैया रे मैया, देखती है बड़की भौजी। अरे बहिनी, ई तो बड़ी खतरनाक मेहरारू बाय हो। जा, जा, हाली से चाय लेके आवा, हमार मूड खराब है हुआ तो बाय। अरे ए चटकीला जीजी, ए। का बा हो दखिनहा बहिनी? अरे चटकीला जीजी, चला चली दुलहिन देखी आई जाए बड़की जीजी खिया। अरे हाँ, मुँह देखावा करे जाती है का बड़की जीजी खिया? हाँ चटकीला जीजी, हाँ। चला चला जीजी, तू चला वैसे जाना बाटे, मुँह देखावा दे आवा, हाँ। अरे मुँह देखावा तो देन कर, मुला हमरे समझे में ना आवत बाई, काव दी काव नाई। अरे का समझे में आवत बा चटकीला जीजी, जौन तहरे आटा जुरे तवन धई दिहिउ। अरे हाँ, उ तो हइये बाटे। अच्छा दखिनहा, तू काव दियत है? हे चटकीला जीजी, अब बड़की जीजी हमरे खिया 11 रुपया लिखाए रही जीजी, हम लइ जात है 21 रुपया दे आउब, हाँ? अब उनसे कम थोड़ा दिया, मैं 11 दे रही, हम 21 दे दिया था। कि नाई जीजी? अरे हाँ, बढ़िया बा दखिनहा, बढ़िया बा। अरे हाँ चटकीला जीजी, हम तो सोचे रहे आपन मुँह देखावा में पायल वायल दे दिया भाई, नाहीं तो बिछुआ दे दिया भाई सटाही वाली, नाहीं तो नाकी का कीली दे दिया, नथिया दे दिया बा। तो अपने कलुआ से कहा है, देख कपिया में काव लिखाए है बड़की जीजी, काव दे हैं काव नाहीं, वही हिसाब से दी। तो देखत है हो, 11 रुपया लिखाए हैं, बतावा, बतावा चटकीला जीजी, बड़की जीजी के मने शरम ही नाहीं लाग, 11 रुपया लिखाए के गए हैं। वैसे भले नवई दे होती मुँह देखावा। तो जीजी, 11 रुपया लिखाए हैं मैं, तो 21 रुपया हमहू जात है दे आउब, हाँ। आई हाँ, और का चटकीला बहिनी, जे जवन देहे रहे तवन पाए, जैसे देहे है वैसे पाई है, और का। हमहू चलत है आपन जौन बाटे 21 रुपया हमहू लिखाई दिया भाई। हाँ, हाँ, और का चटकीला जीजी, चला जीजी, चला, चला हाली से जौन बाटे देखियो कि आवा जाए, बहुत टहली बाटे। हाँ, दखिनही हमहू सुनत यही बड़े बड़े मनई खिया बियाह करे हैं, जाना, दान दहेज रुपया पैसा खूब पाए हैं। अरे जनबा करत बूढ़ा लालचाही हैं, उनका वैसे चाहता ही रहा है, जवन खूब ढेर के दिए हैं। जनबा दान दहेज देख के करे हैं, देखा, जब सपूत मिल गए हुए पता ही है, तब तो बढ़िया बा, नहीं नाचन नाचन चाहे उनके सबका ना, तब पता चले हैं। जन बटे, जन दान दहेज लइके खूब कूदत ही ना। अरे चला, उ तो पता ही चले, चार दो जमा। हाँ, हाँ, और का। हाँ? अरे बूढ़ा, चार चक्का गाड़िया जौन ललकी खड़ी बा पछावा, वो जौन बाटे, वहीं से मिली बाटे। हाँ, हाँ, कुल वहीं के आए। अरे, जौने सोफा बैठी है, सोफा वहीं के आए। कूलर देहे हैं, पंखा देहे हैं, चार ठौरे। और जौन बाटे, फ्रिज बाय, अलमारी बाय, बाकस बाय, ई सब तो सबही दिया थे। और जौन बाटे, 10 लाख रुपया देहे हैं, जाने हो। अरे, दुल्हनिया के बापा प्रधान हुए, प्रधान। निये का चार बढ़िया करियरे मिला बाय। अरे, चला बढ़िया बाय, बूढ़ा जैसे चाहत रहे वैसे मिल गवा। अब जौन बाटे, बढ़िया हंसी खुशी रहे सबही, और का चाही। हाँ, हाँ, और का। अब हमरे कौनो चीज के कमी नाई न है। अच्छा काकी, दुल्हनिया का हाली से बुलावा, हमरे सब जौन बा मुँह देखावा, देखावा देखे जावा जाए। घरे हो बहुत टाली बा हमरे सबका। अरे बहिनी, तोहरे सब भिनौखे भिनौखे चली आई मुँह देखाई करे। आखिर कौनो टियम हुआ था? अरे नाही सोत होती नाही ना, नहाए वहाए कब्बे न तैयार होई के बैठी बाटे। अच्छा ठीक बा, रह जा, बुलावत हई। बड़की दुलहिन, या बड़की दुलहिन, अरे या चंपा कलिया, चंपा कलिया। का बा अम्मा? अरे मटकी देखत है, दखिनही चटकीली आपन सब जनी आए हैं मुँह देखाई करे। दौड़ दुलहिनिया का ले आवा, अपन ही बहरावा दिया खोखी लिए। अरे मोरी मैया, अब का करी हम? अबहिले उ तो बिस्तरवा पर से नहीं उठी बा, मंजनवा दतुन नाई के है बाटे। मुँह देखावा करे आई गई सब। अब का बताई, का कही बूढ़ा से, यही मुँहे पे बैठी है या नहीं। अरे का भा रे मटकी? कहो, तोहरा सब चाय बनावत है कि बीरबल के खिचड़ी? कब से हुआ हम बिस्तरा बैठे चाय के इंतजार करती है, अबहिले हमका चाय नहीं मिली। अरे छोटकी दुलहिन। अरे मोरी मैया रे मैया, ये देखा दहेज वाली दुलहिनिया का, दहेज वाली पतोहिया। अरे दादा रे दादा, बहुत जल्दी हमका चाय बनाए के लाए के दिया, नहीं तो कल जनी खाए बनाए ना। हाँ, एक हम पहले बताए दी थी है। हाँ?